गड़िया तर दबाई के, 100 गुंडा मर गए तो गड़िया तर दबाई के। हो कौनो सावत संग काटा तारा चानी, लगा के हे मच्छरदानी रजऊ। मन कर सिलावट पे कुच दी जवानी रजऊ। कौनो सावत संग काटा तारा चानी, लगा के हे मच्छरदानी रजऊ। ए बुढ़ऊ, घर में खाना निकाल के रखे, जाए खाई ला, हम जाथी नैहरे, राखी बान्हई। तू तो अपने गाना में मस्त रहा हर समय, कुछ पता बा तोके? ऊ दाई ना जाए दे रहे हमके, हमारे भैया गुस्साई गए हैं। नैहरे जाते दी बुढ़ौना का करी, खनवा के दी संझवा के? बुढ़ौना खाना वाना बनावे नाहीं आवत, मर जाई। बुढ़ऊ, हम तैयार हो गए, हम जात ही। और अगर अपने गाना से फुर्सत पाया तो खाना खाई ला, एक जिन सोचा कि हम रात के लौट गया हूँ। जात ही 2-3 दिन रहा, खाना वाना खाई ला और गाय के पानी वानी पियाई दे, और ना खाबा त तार गणिये जाए, हम ना जानी। अरे रुक, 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 इतना तेज भागी जात है, केकरे साथे जात है? पैदल ही जाबे का, जवन भागी जात है? के लिया यार? अरे बुढ़ऊ, तोहरे बेटौना के साथे जात है, काहे इतना शक करत है? आवत हन तैयार होइके, तब जात है दुनो जन। अरे जय हो, जय हो साइकिल देवता, आज चैन जिन उतरा, आज हमरे इज्जत सवाल बा। आज अगर चैन उतर गया ससुरारी जाब ना, अगर सहुआइन देखे त कहे सरवा जीजा इतना गरीब है, एक ही गाड़ी ना ले पावत हन, 20 साल से ये साइकिल लेके आवत है। अगर गाड़ी ओड़ी होत त सहुआइनिया के जाने का ताई कहियो देत कि जीजा चलता हमें चाट ओट खिया देता बजरिया में। अब साइकिल से कितना हींची, ये हींचत हींचत परेशान हो जाए, ठीक नाते सोचित है, लेकिन छिया इतना गरीब हम पैदा हो गया है, देखिए गाड़ी ना जुगात, बस यही बात बा। जब जाए थी यही साइकिल लेके, का करे, हमारा मजबूरी बा, साइकिल ले जा। नाहीं त यार मेहरारुओ बिगड़त है कि राखी बार बार बुजरी पहुंची रहा साल भरे में, जब देखा तब राखी ना आई रहत है। अरे अउबे कि नाहीं? चलबे जल्दी, यही साइकिल लई बार बार चली था, हमारा कौनो इज्जत बा ससुररिया में? अरे आवत है, का चिल्लात है? अरे भैया, फोन आवत है। हाँ भैया, हाँ, हाँ, आवत है। अरे घर से निकल गई, रास्ता में पहुँची है। अरे नाही भैया, आवत है, बस अब पहुँची है। हाँ, हाँ, ठीक है, रखा। आई गयो, 2-4 घंटा और सज ले हो तू। कब से आप साइकिल लई तीन बार पोंछ चुके और कपड़ा में इतना सेंट मारे, इतना महंगा वाला, सरवा लागत जाते जात खत्म हो जा सेंट, तो काम वहाँ मार महके। चल जल्दी बैठ, इतना लेट कइ देहे। कहाँ बैठबे? पीछे बैठे, और कहाँ बैठे? ई कैरियर नाई से हम पीछे चलाव लाई ना पाऊ। बैठे कोई डंडो बैठे। हम आगे ना बैठे, पीछे बैठे कि गिराए उराए देबत होएगी। हमारे डंडा बैठे, तू पीछे हम चलाए ना पाऊ, साइकिल उठ जाए, इतना वजन हो तू। अरे चला हम पीछे बैठे, भैया बार बार फोन करते हैं इतना देर। अरे बैठ तू जल्दी, चला आवाला बैठा, बैठा जल्दी। गिरा जिन का तुम। नहीं बैठा तू। चला। चला जल्दी, अगवा चढ़बै वाह वाहर, पानी डाक जात तब। अरे उतरबू, वैसे बैठे रहबू? अरे तोरे घर के देखाता ही ना आइबे, कहाँ गए तोरे भैया रे? अरे तो का यहीं चला घर में देखा, सब घाम इतना बाटे, घर में वहीं चला आओ, घर में देखी। चला तो। दीदी पा लागी। अरे खुश रहा, खुश रहा। जीजा पा लागी। अरे खुश रहा। दीदी मिठाइया। अरे घामे से आवत इतना तेज घाम लागत है, इसके पानी वानी पिए देबा। बैठ दीदी। ई सरवा बहुत ललचाहा बाटे का? चुप रहता तो हाँ, शुरू हो जात पहुँचते मान। वैसे बात ही करता है। बैठा। ला जीजा पानी, ला दीदी पानी। अरे सारे, निछन्ने पानी पी, बिस्कुटवा का हुआ? अरे जीजा, कब का लखत रहे, वो ना आए, हमरे भूख लगी रही, खा डाले बिस्कुट में। 10-10 रुपये जाए, बिस्कुट लेते आई। तई सारे जीजे गांड मारे के पीछे परा रहत है। राज तोर बिस्कुट ना चाहे, हम निछन्ने पानी पी लेत ही। चुप रहत है, हर समय बोलत रहत है। जाए तो जौन बा पी ले, और जित तैयार होइके आओ जल्दी से, राखी बांधी। अरे जात दीदी, तुरंते तैयार होइ जावत है। का रे, ते अपने भैया के बहुत बखान करते, हमार भैया ई है, ऊ है। आज बाद निछन्ने पानी पिया देस, और अपना बादशाहपुर में रुक के 2 कलर मिठाई एकदम महंगी वाली ली हुए। अब चला तोहरे घरे हम बताई थे। एनहु दहिजरू के नाती हम फालतू लिया के चली आए, ऐसी बढ़िया घरे रहा होते हैं, हम पैदल ही आए की होती, वहीं इनकर दीदी राखी बांधती, हम खाते मिठाई गांड भर जाते इनकर। का बोले रे? कुछ ना है, मौसी अब नहीं कहते ही, तो नहीं कहते ही। ले दीदी, आ गई बांध। ले पानी वानी पियो और जल्दी से लियाओ हमार लुगा, बढ़िया बढ़िया दे हमके। इतना देर सुतलान रहे ना दीदी राखी बांध, और मिठाई भी खियाई दे तोके। अब लियाओ जल्दी से। अरे दीदी, जहाँ कमवा करे ना सार ठेकेदार पैसवा ही नाई दे से। ई मार सड़िए नाई ले पाए, अगली दाई यहाँ सड़िए दे दे तोके। लतमरुआ ना ही तो इनका हम राखी बांध दे, और ओकरे बाद कहत हैं पैसे ही नाई पाए, हमका लिया के दे। अरे दीदी, हम जानत रहे तई गुस्सा बे, रुक हम सड़िए लेके आवत ही। ए दीदी, दू ठिनी मन से खिबराई ले, महंगी दुकान से लिया यही। अरे बादशाह फेवरेट दुकान से लिया यही, महंगी साड़ी है। का बिराई ये खिलाई लेत ही, लेके जात ही घरे हम। अरे रुका दीदी, कहाँ भागी जाती? रुका, आज मुर्गा उर्गा लिया थे, खाई सवेरे जाऊ। अरे तोहार मुर्गा ना खाओ, तोहार मुर्गा खाए हो ना पाओ। हमार बाबू अकेले हैं, हम जाते अपने घरे। चल आओ, चल, चल घरे तो। चला हो, बहुत तेज घाम करे बाटे, तो हम कन्नी का तोहार जब तक न खचाड़ा दुनिया का का लई लेस, तोहार तो खचाड़ा साइकिल ही रहे जिंदगी भर। अरे बाबू देबे न भेल कौनो गाड़ी। चला। अरे चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला, ना ता एक दिन चल जाई कमरिया पा भाला। अरे फेरा में न पारा तू, रहा तू बचाई के। अरे सौ सौ गुंडा मर गईले हो गड़िया तर दबाई के, सौ सौ गुंडा मर गईले हो गड़िया तर दबाई के। ई पतोहियो आवत बा, ई काहे बुढ़उआ सार खटिया यो बहुत गाना गावत बा, जल्दी सो जाई। अरे बुढ़ौना कहे रहे, गोरू के पानी वानी पियावे, पता लाग पियाए, दहिजरा के नाती के नाय पियाए। चल तई आज बताओ उनका हम। ओ देखा, बुढ़ौना सोवत बाटे। रुक जा, मर जाऊँ, बतावत है। अरे ए बुढ़ऊ, सोवत है, उठबा? हाँ? अरे उठा, आई गए हमसे। अरे दुल्हन आई हो का? अरे गोरू ओरू को डाले है कि नाहीं? अच्छा, अच्छा, अरे हमारा भाई की नहीं अखिया लग गई रच के, ये बिना बार गोरुओ के हम खियावत रहे। नहीं, नहीं, खियाए है, जा, जा, ठीक बा, वहीं के हमारा अखी लगी है, रच्ची सोई ले। जा, जा। चला, ठीक है। हाँ, जा। हाँ, का का लियाई बाटू दुल्हन? अरे तोरे हम भाई लगे सोइल तो वहाँ देखा का का लियाई। अच्छा, अच्छा, चला, चला, अब हाँ, आवत ही जाए। उल्लू बनाई दे। हम तो बुजरी दिन भर गाना गावत रहे, बढ़िया बजन बम के सुनाए। दाई, दाई, फिर खाना ना मिले, कॉलेज गाँड़ वैसे जरी बाटे, चली गई रहे। एकदम रे गुस्सो लगी रही, हम खनवा ना डाए गोरुवन के करवो। हमका खाई ना मिले, बुजरी का कहीं डाली हम, जाई दे। अब अपन डली आई गए, काई मरे बच गए।